भैया, भैया। मार तारी का, मार तारी का, क्या चीज है? अरे, ओ काका, ए काका। हालत है सारे कई के, बचे के हालत नाहीं, मार देन सारे, कुटाव कुटाव लाग गए ना। ये जान ले कि माई बहुत दुश्मनी समझ के। का भा? कुछ नहीं, ये जान ले कि बहुत जड़ात है। जड़ात है तो पहिन न पउब्या, ऊपरी धरी है, धाय दाही मागी यार, इस करे बैठा है, जड़ाए ना। हाँ तो संझा कहीं तापब। संझा तक जब रहबे तब तपबे ना, जौन हालत यह है तो है। कांपत हा, रख दे बरा ए पा यार, तोहरो काम। पहिन ले कुछ। ना ये भाई ना पहिना, जौन दे पहिना को कान के चाहे गुड़ लागत है। रुका, लइके आवत है। का बताई हम। अरे राम हो। उठा एका पहिना, हिम बटुरा बैठा है, तोहरो काम। पहिना एका। पहिने रहा त ना जड़ा, बार ला कि तो बारे ना आया, ओकरे बाद का घूर लागत है, सही तो बा। अरे का बताई, आपन वाला दे दे का? तो और का? अरे राम। अब जाए के बहिन तनी को करे। मार दे, बहुत उठाव उठाव लागत है। का भा? कुल ऐसे कोनो आ रही है, जान ले भाई, पाका पाया सही। पिरात है? हाँ। धुआं बहुत हो। हाँ, धुआं होता है, हटावा, मुँह जला संझा के 12 जाए, का करे का? तो सोवा चल के ना, आराम करा। हाँ, का डंडुआ काजी ने कहा, दाई दे, मिलता नहीं, नहीं रचे, हम कहे जवानिया रहे। रुका लाया आवत ही डंडुआ तो। का बताई हम? हाँ, तो जवन चीज ले आ। हला। रखे रहा करा, ही इतना मारा गया, डंडा संडा साथे लेहे रहा करा, का डंडा तुम्हार ब्या? हाँ, बोले, नहीं, आज ये आगे सके उलझार दे ऊपर, जौन होए तौन देखा। उलझार दे, और का, ऐसे इतना मारे, यहाँ देखा था तो का। ये जान ले कि इसे हाँ। वाह, बाबू, आई है। कसो? अरे, तो एमा कुछ और बाहर ले होते ना है, बोला कि होते जड़ात है, तो का इतना नहीं समझ में आवा? वैसे न बैठा रहेन। हाँ। या एक अपन वाला लाग दे, कांपत, हाँ, ये ऐसे कही। हाँ, आराम कुछ। हाँ, ये शरीर, ये पूरा कोनवा, कोनवा एकदम दर्द होता है। वह जौन आतिम सूजन आ गया है, जौन कैसे डंडा से मारे रहा? नाई से ले रहन, मोटवा ले रहन, कान के से मारी जौन उरा उरा ऐसे की। तो खाई गेन बाबू, बताओ तो इनका हाथ गोड़ अब तोड़ हाथे दे। डंडा लाठी हमेशा लगाए रहे, का बता देता है, आज मिल जाए ना, तो चाहे जौन मिले, दोनों में से चाहे जौन मिले, तौने के मारा। कहत एकदम खतम कइ दे, जौन होए तौन देखा जाए, बिक जाए एक आध बीघा और का। कुछ न बिके, मारा वैसे छितरा जिन है, होए जौन होए। अब यही पुतारू भा है, आए यहाँ परदेस से मार कराए। एक काम कर। हाँ। मार इनका, यही जौन ते इनका मुकदमा करवा दे, यही रह जाए। ये कमाही बंद हो जाए। अच्छा, हाँ, इनके भैया जाना, हाँ, अरे। अकड़त रहे लोग ना। हाँ। जे कमाही बंद होए, तो सारी बुद्धि फेल हो जात है। ई झगड़ा वगड़ा। आए रहन समझावे कि अच्छा। अपना, हाँ, अपना भेजन तबे तो मारन, हाँ, समझाए होते ना मारते। ओए मारे, ओए समझावे, तो इनके सबे की कहानी है। मिला तो बताई इनका। घर छोड़ के भाग मनोज मार रहन तो का ना? हाँ। हाँ, तो इहो मान चलावे, आँखिन में मारे है, अब की एकदम से ना दिखाए। अब इनका मारा हाथ गोड़ भूसा हो जाए यार, चले फिरे के मोहताज होए। टट्टी करे न जाए पाए। डंडा ले रहा है, का डंडा मारे होता तब। अरे, ये बुढ़ापा मनई का बताई अब। होत कि हाँ, मारेन तो कम से कम बाबो हमरे। सारे घर छोड़ के भाग गा का? दिखात ना का है। ये मरवावे? तू बतावत हा उहे हाल। हम तो नहीं तो। तो का हमका लागत मारा जान के छोड़े रहा। अरे, वो मार डाबस, का जान ले। तो पहुंचा न होत लौंडुआ जौन हो दिन हमरे साथ हुआ। हाँ, हाँ, हाँ। ये जान ले कि उ मार मारत रहन, जैसे जान पड़त रहन, चिर्री गिरत है। हाँ, बताओ। लख लख मारे हैं तो करे ना। ये पेटवा में मारी से ये अतियम से जनिए तबे ताबा। नॉर्मल हो तू करा तो सूजन आई है, कुछ ना है। कुछ होइ गया तो वह रिपोर्ट लगाए के इनका हम ना 302 के मुलजिम। रिपोर्ट रखे रहा, रिपोर्ट रखे है ना ओका। हाँ, रिपोर्ट रखे। हाँ, इनका सारी मस्ती निकल गई है। जान ले कि तब से जान ले बाहरे ना गए, जान ले होत ना इनको। नाही जाबो जिन करा। तो जा आवे कि ना है ना? हाँ। कि जे हाँ। दुश्मनी है तो फिर का मतलब है? उहे जौन मारे रहा पीछे से, उही बदला आ लेत हन हम। अरे बदला का, ये जान ले कि हो ये सारी बात अचानक में आई है, नहीं अगर हाँ। एक ऐतिया वाला गोहुआ का रहे देखे कि ना, लील गा बहुत चरता है। हाँ, बतावत तो रहे भाई, गाँव ना सावत ही कहन यार, ओका रोन बांध दा, सब चल ले, बोइन का मतलब है। एक काम करा, तार घेर के ना, ये पतरवा, हाँ। कि तो झटका मशीन लगा दे का, लेकिन कोई मनई सनई गए। नाही, झटका ना, ये कटहवा तरवा बांध दीन जाए सब। गरमाहट आई तो, गरमाहट आने वाली सीजन में देखा है, गर्मी ना। तो जाते देखे। हाँ, जात ही। जा देखे अब। डंडा ले ली, एक ही तो नहीं मार ले। ये तो एकदम सींच के एकदम सही हुई है, गुर्गो नहीं आवत है को। ते गड़वा दी हो नटे तार, बनवा दी, एक नंबर हुई है। चली देखी और का ऊपर के तार बांध उठे, छुट्टी रोज रोज आवे जाए वाला काम। चली बताई। देख के ना चल सकते हैं? हैं? तू देख के चलबे, हम चलब, बतावा। दिमाग खराब है का तोहार? जब देखे आवत है, रुक जा, दिमाग तोहार खराब है। तू ज्यादा वही पाई जाबे भाई तू। पाई जा, हाँ। का पाई जा? हाँ, वही पाई जाबे तू वहीं। ना मनबे। मनबे? दिमाग खराब हो गया है। हाँ, दिमाग खराब है। तोहका आज तोहरे बाप का, बाप का तोहका नहीं दी। आज तोहका नहीं। अरे, अरे, हम का कर रही है? अरे राम रे, अरे राम रे। ये ना मनबे। अरे राम रे। दिमाग खराब हो गया है। मिलत बताई अब की तुहका भाग न होता त आज तोहार का हाथ गोड़ समकी आउंदी। अरे सारन का चाहत है? अरे मार डाए हुई तो वो सारन का। अरे उस दिन लौंडा ना आए हो तो बुढ़ऊ तो हम लपेटिन दीत। अरे राम। माई। भैया। कैसे करी माई, इतना इमरजेंसी में हमका आवे के पड़ा, छुट्टी नहीं मिल पाए रही और हुआँ हमारा बहुत नुकसान होता है। नहीं माई। बेटवा जा, न जाबे तो फिर घर न संभरे। बिना पैसा कौड़ी के यहाँ न खेती होए, न बारी होए, न घर के काज चले, कैसे होए? हाँ, लेकिन जा, यहीं बैठे तो फंसे रहबे। हियाँ ई समस्या का अरे हो। अरे राम। का भा हो? अरे राम। का भा? अरे बहुत मारे। के? अरे वो प्रतपवा। फिर उनसे भिड़ गया डंडा मारी। कहाँ था? गोड़वा, गोड़वा डंडा, डंडा मारे है। अरे यार। तुम बहुत मारे है। के, के रहन है? अकेले रहन है। उहे गए रहे जौन है, गेहुआ गए रहे जौन है, रखावे गए रहे है। रस्तों में आवत रहे, चकरोटो मिला, तुरंते पूछी न पाई, मारे लागे। माई, अरे राम हो। अब हो चुका, हम कमा चुके हैं। अरे राम हो। हाँ, अब यह होए। हाँ, ना सके हैं। अब यह होए। वही प्रतापवा के ज्यादा हुआ। अबे जब मिली है, उन्हीं के मारब। हाँ। गोड़वा पे लख लख के मारे, यहाँ खदेर के मारी थे। अकेले रहे ने क्या, क्यों रहा? अकेले रही थे। उनका तो हम काट जाओ। हाँ। अब ये होए माई। फिर बदला लेहे, हाँ, अब इहे हो जान ला। अब जब घेर घेर मारा, कहाँ का, लेटा आराम से। कौन गया? ऊपर कैला पाए। अरे गोड़ ऊपर कर। ठीक से लेटा। अरे ठीक है, आई बहुत मारे। ये का भा? मारे यहाँ प्रताप, और का भा? फिर मारे? और का जानती है? अब ये भगवान, कहाँ लागा इहाँ गोड़? रहा जा छुआ जिन। दवाई वाई है? दवाई हेरा था, क्यों हमके जाबे मरबे तू। हाथी शरीर ले, कौनो काम ना खाची मांस ले। जात तो हइये का, उनके डेर पर ही है का? जात है कि खड़ा है? अब चला हो। ओए, कहाँ जाइए? क्यों रे? तू अकेले जा। उनका घरे तू है। जात है अकेले जाब का? ना, नहीं जाते, हम जानते ही। आ तू का करत रहे, लखत रहे, तो का मारत रहन तब? अरे, हम डंडा ले रहे, छोड़ के डंडो मारे लागे। तू रोज मरवाइन के तू आवत है, कबो मारू के आया है? वह मुँह चलावत है बस, घरे में शेर भा बाट्या। जब नहीं तब तोका दइ देत ही, दू डंडा चलावत है चिल्ला टेढ़े टेढ़ी। जब देखा तब मार खाए के आवत ही, का करे के जात ही बहरे? आ तमतिया के पहिले जात ही। अरे का करे खेतुआ से करे है, डंडा लाइक करे। हाँ, त कारण करब, रोवई। जात ही मुँह, मुँह कुछ लाउ लगा देब, का करी? ले आ, कुछ लगाओ, दे। देख त हथवा फूल जाए बा, मुड़वा में लाग बा, ले आ दवाई वाई। जात ही ले आवत ही। हाय राम हो, हाय राम हो, का बार बार कहते जिन जावा करो हाथे पहिया। ये जान ले का भाई गरमाहट आई, सोचे 2 घंटा और ताप ली, एकदम जान ले काम में होइ जाए। बाबा हो। हाँ। झगड़ा होइ गया। हाँ। हमार धन देखता है, लग गया। कौन मारी सार, कौन मारी? मनोजवा, वो खेते जात रहन, ऐसे मेड़े क हम चला जात ही, नहु तमतिया चलावत हैं। हाँ। हाँ, फिर बहुत मारे नहीं हुआ, डंडो उनको खोल लाए। बहुत सही, बहुत। आपन वाला वहीं भुलाई गए, खदेर के इनका मारे। डंडा डंडा हुई गोड़े में। जान ले तू बदला लाई ले। ऐसे भागेन, पहले तमतियान, लेकिन जब जड़ा लागे है ना, भागेन, हमरे मार दी से किया। लाग तो आए, हरदी तेल लगा ले, लेकिन बदला तू लाई लिया, बेका मान गए बा। लेकिन सतर्क रहा। आय? जौने हिसाब से उमस भाग बा, कुछ न कुछ करे ही। चली घर म का? का करे? डराए लागे का? नहीं, डेरात ना है ना। जा घर जा, जा तेल ओल लगा लिया, कुछ खाए पी लिया, एकदम टंच रहा, जौन हो तौन देखा जाए, हम आई बाहर। हाँ, चला ठीक है, हाँ, हाँ, यहीं रहा, आ गए, हाँ, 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 जा। खा ले कुछ। ठीक है, जा। जा, अब जब लिकुटा आ जौन चीज, तब लेबे, या तो बदी बद्दा, या तो लदी लद्दा, चला। गुंडा बन गया, हाँ, गुंडा जी आया। बस हो काका, कहाँ गए प्रताप? आय? प्रताप कहाँ गए? का बा, का बा बतावा? का बा तोका पता है? कहाँ आयन घरे कि नहीं? ना आए। ना आया? नहीं। तू चकली लगाए ना, जितना बैठा था, मार तारी का, मार तारी का। अब छोड़ेगी आज। मार, मार, मुँह दे तारी की। ये मुँह दे तारी की। का बात है? मार तारी। मार तारी की, इधर। मार तारी। मार तारी। पकड़ तारी की, पकड़। पकड़, पकड़ तारी। पकड़। मार तारी। मार तारी। पकड़, पकड़। ये घुमा, मार तारी। जाना, आज तो बर्बाद हो गया। मार साले। जान पावर। मार साले। मार साले। कहाँ तू लबलबान है? आवा। नहीं, नहीं, आओ ना आप। दिखा दी इनका। बहुत बड़ा गुंडी बनी यहाँ तू। तोका हम मारे यहाँ हूँ का? उनका तो मारे, रहू को मारे, कम से कम 20 लाख। भले है। ए दुल्हन, मारे हूँ। ए भैया, हाँ? हमका ले चला, तनी गरमा जा। गरमा दी? गरमा के तेल लगा दे हमें तनी। बैठा इनका तो, बैठा दिया। अब ना, तब ना बैठा। हाँ। घर में चला। तब तक ना, तब तक। ये तब तो यहीं बैठबे ना। नहीं, घर में चला। काहे का? डरात हाँ, डरात। नहीं, डरात ना है ना। हाँ। तोर से हमरे ठंडी लागत है। ले चलो, हाँ। इनका उलार दे। हाँ, हाँ, ले चलो। अम्मा हो, का बा? तू जाऊ खेते बारी, सतर्क रहू। इतना उनके हिम्मत ना है कि हमका मरने में ऊपर हाथ छोड़ देंगे। ओए ना, उनके भौजी का करिए, उनके भौजी हमारे? ले, का जा, सब तो होत बा, खेते गए, हुआं भाई, हियां आए, ये मारा था। ओए हमसे ना लपटिए, खुद डरात ही। ये रहू हंसिया कुल्हरी। और तो हम मार देब, वहीं मरिन जाइए। हाँ, देखे रहू। ठीक है। माई, भैया। बहुत पिरात है, देखा। हाँ, पिरात तो नसिया खाई होई गए। हाँ। का तई माई? हाँ? अरे, उन्हों तई देख ले। ए, जौन का है। ए, दुल्हनिया का जानी कहाँ गए, वही गोहराए। हम रुकवैया रहे, लेकिन अन्न सही चला गए रे, का होइए, पता लाग उनका मार के लगे। अरे भाई हो। वाह देखो, वाह देखो। का भा? अरे, बहुत मारे, का भा? बहुत मारे। मारे? बहुत मारे। वाह। अरे, अरे, उगन। माई हो। भैया। सबके मिल के मारे ने। अरे, वही बुढ़ौना का ठोकर लाए रहा है। पहुँचे माई, ओका मारे बहुत हम। उ तो उहे खूंटी के पेड़ बा, उहे बढ़ाए बा, पत्ता 8-10 लोग लगाए। हाँ। लेकिन ओकरे बाद बहुत मारे। अरे, उन्हन जल्लाद जैसा फट परसी की। जैसे मधुमाछी घेर लेन। हाँ, भाई। घेर तो लेबे करी है। का करे गए रहे, तोहका हम मना करवैया रहे। तू मना करता, तोहरे चक्कर में सारा कहानी होती है। तो का करे, तू झगड़ा करे होता, कहाँ से न बतावत। कहाँ गया तू? तोका हम कहे जा। तोरवा के वहाँ रहा सवेरे। तो का भा, मारे हाथ का करी? कैसे मार देन, हम सोचत हई। एक काम करे, तू चली जा। अच्छा, तो है जे कथा वाले मारत, हाँ, हमरा ही नहीं समझ में आवा। जाए के देखा तब पता लागे ना काहे बिना मारत। कहा तही भौजी जिन जा, ना इनहू के मारे हैं लथेर के तुहू के मारी है। नहीं जात तो हम। हाँ। तू सबे है मेहरारू चूड़ी पहन ले घर में बैठा, हम जात हैं। जा, जा। अरे, अरे, उ जात यहाँ महारानी कोप के। अरे माई, जा रोक, जा रोक ना, आज ना चार सलाठी पाई है, कहीं हो गई है। अरे उन्हन कुल घरव लगा है, तोरे समझ में ना आवत है। हाँ? पूरी गंगा तुहिन तो खोदाया हा। अरे गंगा तो खोदाया है, लेकिन पनिया के भरी तो हमें? तुहिन भरे हा ना। तू मथनी चलौते, दुई मूरी खातिर झगड़ा करते, नहीं नौबत आवत। अरे दुई मूरी लइके रहे, सोना चांदी मोहर तो नहीं लइके रहे यार। अरे उनका हम थोड़ी कहा थे, हम तो उनका मना करते, वो हमका मारे, हम उनका मारे, पहले ही बतावा। चुप रहा, तुहिन मारे एकदम पूरा। देखा था, हाथ हो सब बंद कइ दे हैं। या हमरे मार दे, हम हाँ। कई जगह फूलिया है का यार? हाँ। बहुत पिराता है। हाँ। फूला है? लागा है ई पे? बहुत पिराता है। हाँ, तो किधर मारे? डंडा से मारे हैं का? सबको मधुमाछी से घेर लागन। हाँ। अरे यार, प्रताप की अम्मो रही, जौन जौन उठाए रही, कानी अम्मा कानी के कहा था कि मर जे, मर जे, जिन मारा। नहीं मारी, नहीं उठाए रही, पाथर मार देती। अरे, का मतलब है? हम तो कहा था ही, छोड़ दे ई सब। हम तो कहती भाग चला ना, मार दई इन्हन। इन्हन कहा गुस्सा, एकदम जान ला पगला गया है। चालू तुहिन तो करे, हाँ? ना जानत रहे कि जो नटे, तनी कितना कोई देवी, इतना भयंकर प्राउप लइ ले। एक जनी गए हैं, उन्हों कहीं देख ले ना, कहा तई उन्हों का बताई, जा, सीढ़ी है दिया है, जा, भौजी। जा दे, उन्हों भजाए के, ये का दिक्कत है? दू जने भजाए, यही उन्हों भजा ले। अरे। देवान लग गए वहाँ। करे हे मस्ती, बहुत बल जोर हो गया है। एक बार बताई। मार दो, मार दो, बहुत तेज हो गया, बहुत तेज हो गया। No, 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 no. हाँ, काटी कट कोई करते हैं। तोहरन काटब भैंस को, तोहरन काटब। ए, मारत ना हमका। मरवावत ना। मरवावत ना। ए, दहिजरा के नातिन, हथियार होइ गया बाटे। ए, मनई खात हा। ए, ए, भाई, हमारा छूट ही नहीं, हम बता देत ही। ई बाबा, जब हम कहत हई का करे बरे, हमरे बाप का काहे बरे मारिस तोहार नात? तोहार का हम नहीं बेटवा को मारे से नात। या देखा मारे हैं। तोहार बाप गोड़ के जाए लाए और हैं। ना सुन ले। हाँ। तोका बताइ देत हई, अब हम उतारू हई झगड़ा पा। अब उतारू रह चाहे चला जा। हम चल, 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 चल। तोहरे भतार के, तोहरे देवरे के न पता बहुत बात। अरे, गई झड़क ना आती तो कम डरावे ना करे तो कम फंसा दे रे। हाँ, बाप से। अब भाई, अब हाँ, छोड़ दे, पकड़े हैं, हाथी हो गए हैं, इनका पकड़े हैं। रहा दे। हाँ, रहा दे, पीस के पी लेबे तू। इतना नहीं डराई तो का जानता है कि नहीं? हाँ, मारे थे ये। का तू ही शेर भया है, भाग। आवा, बुलाओ। बुलाओ, हाँ, चक्का बुलाओ। बुलाओ। अल्लाह जी, हम अल्लाह एक नहीं डराई, समझा? अपने ससुरवा को बुला ले, वो देख ले, मार के मुंडा काट दे एकदम। तो कुल घर खुदे सरगे चला जाबे, समझा? सरगे चला जाबे। हाँ, चार के कान्हे चला जाबे। बहुत जया खात अंगार हगत। हाँ। हाँ, तब तो हमरे बाप हाँ, मोटाई नस के। हाँ। मोटाई नस के चुचुकी है। मार चला। मारे यहाँ मारा। हाँ। या मुँह देखा। हाँ। भले आँखिया फोरे हो, त सही रहा। हाँ। आँखिया, ए, सीधा आँखिया। जब आवे, घाट में मिल के हमरे सब एक हाथ जोड़ के हाँ, तो भगवान हो गया है ना, जबर रावण से बड़ा है, मुताबा कर बिया, समझे? तोका हम माटी में ना मिला दीन तो कहू। तै खुदा मिल जाबे माटी में, हमका का मिलौबे? तै हमका कुल घर खुदा माटी मिल जाबे। तो तोका कुल घर ना मिला दीन तो कहू। तोका कुल घर हम खुदा उछिन काई दे, देखाए ना जाबे। कुछ ना कर पाबू, ऐसे पगलान कुकुर एक भूका कुल घर। चल माई। आ रही घर में घुस के मारे, वो गटाई हमारे पकड़े आए रही। अच्छा। भाई, दबा दे हो तू। भाई, की दबा दे हाँ, तो गिरा का के छोड़ावे आई है तू, हम कहते हैं। का बा? हाँ? का बा? आ रही उनके पतोहियऊ बीछी है। अम्मा गटाई आ रही दबावा। गटाई हमारे दबावे। का बा? मार सारी। अब हम कहीं कहाँ रहा तू का करत? हमका काहे नहीं बताया? हमका काहे नहीं बताया? हम गरम रहे, मैं जान दी तो उनका हम। सुन इतना आवाज में सुनबे ना था, सोई के रहूं। हम जानते हैं। नहीं, हम, मतलब, हमको बतावे के रहन ने। हाँ, तो का जाई बतावे, झगड़ा होत है तो। लेकिन होशियार रहा सबके, बस। हाँ, कुछ ना छोड़ा जाना, बेन कहीं मून ली आज। जाए अपन दुआरे उतना हाँ, कुछ हो गया। एक झलका रोक दे पिछुआरी जौन रखी जगह। नहीं, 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 तुम मर के बैठा, अब इनका देखा जाए का करते हैं। जैसे आए ना पावे। या तो आए कि गलती मान लेंगे, तब तो ठीक है। मारत तो। ईस खत्म हो जाए। मारत तो मारे हैं, मुँह देखा। फूल गया एकदम। दांत तोड़ा बन कर हमारे। नहीं, नहीं, चला, अपन अपन काम करा। चला। जा, तू आराम करा। हाँ, हम घरे में ही जाना है। हाँ। हमका बताया जब बात। हम तो एक चीज कहते हो, इतना मार खाए तो अच्छा है, का तो हमकी तो घर दुआर छोड़ के भाग जाई, क्या कहते तो? नहीं, हैं? तू रहा जौन अटे, हम तो ना रुक पाउब भैया। का भा? हम इमरजेंसी में भाग के आए, थोड़े सब चक्कर में हमार नौकरी हुआँ फोन आई हुआ कि अगर परसों तक ना पहुँचब तो निकाल उठब हुआँ से। का करबे? का करबे जौन का? नाधे यहाँ, जौन मारे मुरे यहाँ, का करबे? अब ओका तू झेला। हम तो ना झेल पाउब, हम अपन हाथ गोड़ ना तोड़वा पाउब। ए, झगड़ो तू हमरे बस के ना है ना, हम लड़ाई झगड़ा के उसमें कह पाउब है। हम अहिन मार गया था ये में। हमें अभी ना निकलत है, अगर एको मुकदमा लिखा दिए ना, हमार नौकरी चली जाए। अरे, हम कहा तही। हम ना रुकबे। हाँ, एक जनी गए हैं, का हाल उनके होए। गए हैं, अबे आई ना है? कहाँ आई अबे? होई गए। हमको लागत है। होई गए। तो वाह, क्या होती हो? हरे राम हो, हरे राम का हो। भा? अरे, बहुत मारिस। हाँ। मोटकी बहुत मारिस, सोचे गटइये दबाए दी मुला। हाँ। हमरे गटइये दबाए चढ़ ली हमरे पूरा। अरे राम हो, बहुत तेज मारिस। पाऊ प्रसाद तगड़ा अच्छा। हाँ। अरे हम जानत रहे कि जीत जाबे ओसे। अब का करी? माई हो। सब केहू मरता है पूरे परिवार वाले, तू सोचत है कि हम ये भागी ये घर दुआर छोड़ के। हम सोचे नहीं है। हाँ। अरे ओन्हन आ माई भाई। यहाँ। अब आ बैठा ही है। पिलाई यहाँ का करब्या? भाई, उनके बुढ़ऊ के ऊपर हमला बोलब्या, हाँ। तीनों जने इकट्ठा हुई गई हैं। प्रताप, हाँ। उनके बाप, उनके माई। हाँ। तीन जने मिल के जेकरे जिए के घेर लेंगे, हम तो तीन जने रहा, तब वो हावी यहाँ हो। अब उनके घरे जाइन कि नहीं ना, हम तो कहते क्यों जिन जा। तू सबे जिन जा, हम तो जाते ही भैया, हम तो अपन गलती मान ले, कहते भैया हम जाते ही, ऐसा है, चाहे उनका से काटा, चाहे मारा, हम चलते ही। हमहू ना लड़ पाउब यार। चला एमे फिर। कौन गलतियाँ रही? हमहू जाते ही हाथ गोड़ जोड़ ले, खत्म करा, हम तो ना लड़ मार खाए पाउब, भैया, हम भाई शराफत वाली जिंदगी हमका पसंद आए। भाई, अब जी तो बचावे के बा, चाहे जैसे बचावा। और उन्हन तीन चार बचावे के बा, इनका नौकरी चली जाए तो सब मुँह बाय दे भाई। एक काम करा, लेकिन हमहू चली जाबे, हमहू न रहबे, इतना हमका मारिस, अगर आई जे घरे तो हमका जीव से मार डाई, तो माई पहुँच गई, हमका छोड़ा नहीं। तुम्हारे घर दुआर छोड़ दे देबे? का करी, अब हम चिलरी देर तुम्हारा कथरी छोड़ देबे। हाँ। अब वही गलती माना, बाद में फिर निपटब, काहे परेशान? रिटायर होबे तो बुढ़ा जेबे तो, हैं? अरे मतलब वो तो रहबे करे, कोई कोने तो वो तो रहबे करे दुश्मन। अब वही जीते नहीं पाए, बाद में तू मार कइ लेबे अब। अब तोरे बस के कुछ नहीं है। जौन ओए मारे और जौन हम मारे, हम तो कहते ही जौन अटे का समझौता कइ ले जाते ना, आए दिन कतो कतल होइए, तो का बता देते ही कि तो ऊ मार दे हमका, आ कि तो हम ओका मार दे, ये होए। एक चीज रहन है। हाँ। ये ना गए होती तो हम तो भारी रहे उनके ऊपर। कहे बिना उनके बाप को तोहू मारे रहे, अब पहुँचे तो उनके बाप का हमहू मारे, भले मार खाए, लेकिन बाप को उनके मारे। तो तू तो कहा कि हम मार खाए के आई नहीं, का करे जाइत हम? कहीं वो तो मारे आई तो अरे हम ना तू जाए। हाल यार, दुई तमाचा मारा तो तीन थी मारो तो खाब हम। तीन जने हैं ना। अरे माई हो, हाँ? हम तो कहते ही, अगर गांव देश में रहाई गया है, तो सीधी सी बात यह है, हम तो कहे मान लेते गलती, जाए दिया, जौन होई गया, होई गया, खत्म करा कहानी। हाँ, हम तो जाते हैं। बढ़ाए कौनो मतलब ना, देखत ही गदगद गदगद, हाँ, मुला एका बढ़ावे वाला तू ही रहा पूरी कहानी, एका जान ले, हाँ, सब तू ही करे, तोहरे न वजह से हम मार खाए। अरे भौजी, अब तू सब कुछ कहबू हमका, तू पीटी के यहाँ देखा, हमका ऐसा लागत है। चलबे? हाँ, चले के परबे करे, हाथ गोड़ जोड़ लिए, खत्म करा, कौनो मतलब ना है ना। कहो, हाँ? चलत ही फिर मारे ना। अरे ऐसे कैसे मारे लगी हम कहती, आओ चली। चलो। अब तू सबे फालतू आओ, आओ जिन। हाँ, आवा जिन भाई। सोचिए कि आवत है मारे। चला, हाँ। घरे रहा। चला माई रहा दे, जा दे माफी मांग ली अभी। कौनो मतलब ना जानता है। कौनो मतलब ना। अबे भाई, आग साग नहीं रही है, चली उठी अब। तो हम रहो। हाँ, लेकिन लड़ाई झगड़ा नहीं करेगी। अरे, कसो काका, ए काका, ए काका, रुका। काका! अरे यार, ए, हमका लगा देर तुम्हारा ना पता लगे, ना पता लगे, गुहार लगाए दे यार, मारे लागे। बैठ। आओ, बैठे जा आराम से। ए भैया, भैया, ए भैया। का भा? का तई, वो फिर सर ना गेल। ए प्रताप, आओ। आओ, मार। चल। आवा, आवा। आवा। खेल ले, खेल। आवा। का तई? देखा, ऐसा है, हम सब हाथ जोड़ते, लड़ाई नहीं करे ना आए। हम सब लड़ाई करे ना आए हैं। हाँ, बतावा। हम हारी माने हैं। काहे का? हम ही सोचत ही, देखा भाई, कि सरकारी सर्विस बाटेन, मारपीट जौन भय, भय जाए दे, चाहे हम मार खाए होए, चाहे जे मार खाए होए, हम ई त सोचत ही कि हम हार गए तो सबसे। गलती ये नहीं करे रहन, ये भी ना बोलत। जौन होइ गया, तौन होइ गया। अब भैया हाथ जोड़त ही। अब आ गया ही, चाहे मन का काट के बहा दे, मन का नहीं। नहीं मारा, हम सब चाहे मार के फेंक दिया। हम देखा, हम सवाल सिर्फ दुइ ठी मूरी के रही ही, हैं? पैसा दे दी, जौन कहते हैं। भाई, लेकिन गांव देश में बा, हियां मनई वैसे दे देते हैं सब। एक बात हम इनका बिगड़े, कितना हमका मूरिन की बात रही, कौन तोरे खेते के सोना मोहर ले ले बाबू। कहो, काहे हमका मारे, पहले ही बतावा। गलती होई बाबा। जा, जब जौन होई, तौन होई, गलती होई, जौन होई गया। बाबा, गलती होई। नहीं, गलती न मान, मान बन। हाथ जोड़ दी बाबा। फिर मार ले और का बताई, बैठा है हम सब दोनों जने। नहीं, मारब ना। पूरा कह लेना मन अपन। नहीं, जा, जा। जा दे बाबा। हैं? ए, बीसो ना जोड़ दे बाबा, जे गलती मान ले, ओसी बड़ी जौन ते भाई कुछ ना हो। गाँव के मनई यहू है, बस एक मारा जौन ते, का कहा थी, चला ठीक है। पहले पड़ोसी यही गाँव के बाद में। हाँ, पड़ोसी है, लेकिन कहे यहाँ कि दुश्मनी अगर ओका बढ़ावत जावत बढ़त जाए। हाँ, ये नहीं बढ़ाए हैं ना, हम कहाँ बढ़ाए? हमारी शिकायत सुने आज तक? आखिर तोहरे बाबा से जौन ते भय रही ही, बाबू से मरी। वो बता देते ही, हम मारे ना रहे, हम उनका मारे ना रहे, तेरी पीछे जब यहाँ गए ने और चान उठावे घर आए ने, आए रत के अंधियार बा, हुई टाइम बड़ेर गिरी, हमका सब गाँव वाले दगे रहन काई देने, अब वो समझ आने लग। मतलब इनका उनका दुश्मनी रही, तो वो कहे होंगे कोई मारे न है। बात हो बाबा। हाँ, हम मारे ना है ना। आज दिन तक का तो हम ही सुनत चला है कि तोरे बाबा के जौन फलाने मारे हैं। हाँ, तो जौन गौना में, जौन जे बताइए का करबे? का हो? उड़े के रात किसान तो उड़ी जात जाते ना। भाई देखत ना रहे, सुनी बात बताओ थे, लेकिन आज बताओ ता बड़ेर गिरी इनके ऊपर। अब भाई वही थोड़ से हम कह दे कि हाँ मारे, अब का करी, जब 10 जने कहा था तो का कही? गुस्सा के मारे कह दे, बता बाबा। तोरे साथे गऊ रहन ना? हाँ, अगर अनचानियो हमारे सब का सोचे है, का बताओ? चला ठीक है भाई, सब कौनो बात लेकिन लड़ाई ध्यान दे, दोबारा झगड़ा लड़ाई जिन क्या देखा, तनी तनी बात में झगड़ा के मतलब, अब हम ये प्लान कह रहे हैं, हम मुकदमा दायर करी और हम फंसा दी तो का जान ले। हाँ। देखा? देखा भाई, हमका हियाँ रहे के ना, ना। तो हम कुछ न करब। हाँ, तो रहे के पड़ता है एकरे बाद। फिर? तू रख ले, है ना, रहे के पड़ा। तू शांत रहा, पहली चीज शांत रहा एकदम। 18 दिन हम पेशी करवाए। हाँ? लपेट देते हैं। समझा? साथ ही पर रहते हैं। चला, हो गया, चला, ठीक है, जा, समझौता है, कोनो बात ना है। जाने भैया, न्योताकारी जौन बंद रहन, चला अब न्योताकारी होए। गलत फहमी की वजह से। चला, ठीक है, हाँ, अब न्योताकारी होए। चला, चला। हाँ, जा। कोनो बात नहीं। जा, जा। हाँ? गलती मान लेन तो का रही है? सही बा। मानेन? चल। हाँ, इनका सब पता लाग गए, सब जान लेहेन कि पार ना पाऊ। हाँ, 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 ये सब होते हैं। हाँ। अब के बचे रहन के घर में, सब तो भूसा हो ही गया। हाँ। हाँ, अब के बचे रहन तो। लेकिन ये एक मारा कभो केहू से मुदईपन, झगड़ा तनी तानी बात में न करे के चाहिए। शहर से एहू तमतियात रहन, यही सहारा बन। हैं? होई गए ना? हाँ। हाँ। चला जाए जा, चलो तो खुल के जो अब चाहे जहाँ आवे जा, थोड़ा जा, जा। बस। एमे एक बुरी बला अटे, ऐसी कोनो मतलब है ना। खत्म। हाँ, चल। चलो। आओ, जा, आराम करा, समझा?